अरे वाह, केहू देखात त नाई बाटइ। भौजइयो हमार टंगरी फैलाए के सोवता। इहइ अच्छा मौका आ, चलत ही आमे क खूब मस्त क चटनी पीसब चटकारइ अउर खाबइ। मम्मी के जगाए के बैठाए दिया है, मम्मी त सेतुआ घोर, जब लोग सेतुआ घोरही तब से हम चटनी पीस लेबइ। ओइसे घरघरावइ त नाई चाहत ही मिक्सरवा, भौजइये भतार गाड़ी उठ जाए अब हाँ, कहे काउ घर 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 करे हऊ, अउ एतना हमरे छिनारी के जांगर नाई ने कि चली सील ही पर रगड़ लेई। अरे भल भैंसे उठ जइहीं का, चटनी न पीसे देइहीं क्या? मस्त से चलत ही चटनी पीसब, ओहर मम्मी हमार सेतुआ घोरतई बा, खाब एकदम मजे से। इही बिना त आई गई है नैहरे, ससुरे में त छिनारी के हमरे उछुन्नी छा रहा, जरि गे रहा, कौनो चीजिया अटतई नाई रहा। अउ नैहरे में राजा हमार भाई लोग हन, कमाए कमाए के कुल धरे हन, लेकिन का मजाल है कुछ दई दें, जेकरे जेतनई रहत है ओतनई जरा रहत है, कुछ नाई देतेन हमका। चली पीस लेई फट से। आई गई डैनिया हे हे कह के। का? का घरघरावत हौ? सोवत रहे, वहाँ तक आवाज जाता है, उठ गए। अरे राम रे, पिसान ना इतने जल्दी तब से उठ गई ने। नहीं, बटन चालू नहीं करे रहू जना। चालू नहीं करे रहू, चटनी रच के पीसत रहे। अच्छा, दाल बनावे पतीले उ नाहीं मिलाता है, चटनी खाबू? चटनी खाए के मन रहा, अब आई है नैहरे में आम दुनिया भरे के फरा बा, देश दुनिया आम तोरी ने आवता, अउ हम टिकोरा सिकोरा पाए अपन, हम कहे चली चटनिये पीस ले आई। तोरे ससुरो में जर गयो अब का है? जर गयो अब का? हाँ, सील वह रखा है, लोढ़ा रखा, पीस नहीं सकत हौ लोढ़ा सीली पे। काहे, का भव एम्मे पीसत ही त? ई हमार हौ, तोहार नाई हवै। त हमका लइके अउबै क्या? तोहार हमार बाटा बा का? तो जौन तोहार न रह करे, ओकर यूज जिन करा करे। हाँ, जिन काहे न करी? दिन रात पंखा चला के टंगरी फैला के सोवत हूँ, इन्वर्टर संझक बैठ जात है, ओका बिदा नाई। हमार बैठत है ना, तू तो नाई खरीद के लगाए हऊ। तू तो नाई लगाए हऊ, हमेशा जरते रहा तू हमें देख के। 800 के मिक्सर लेहे, 50 रुपया कम होइ गया, फोन लगाए नाई दिहू। अरे बाप रे, हम का कराई देई? हाँ, तो हमरे काहे में पीसत हऊ कहीं? ज्यादा बोलबू, यही प्रेसर से मुंह प्रेस कर देब हम। तो यही कनवा देखा था ना, हुर देबै। हुर देबै। हुर देब। रचिक मिक्सर यूज कइले, तनका गांड जर गया। अब जिन चालू करे, इन्वर्टर से इन्वर्टर बैठ जाए कुल। हाँ, ला, देखी था। हाँ। अब तोरे घरे में पंखा चले ना, रुके मम्मी से। हाँ, लई जो, लई जो, लई जो, गणिया में नाई ले अपने। ए, कहीं नाई ले, भतर गाड़ा नहीं ते। भौजाई अहन के कुकुर, सब कहत है, एकलौती ननद हऊ, तोहार खूब इज्जत होत होए। जितना इज्जत होत, हमार जीरा ही जानता। इतना बेइज्जती होत, तब हम कुकुर भई रहित, यहीं चफनी रहित। अपने माई के मारा आइत, नहीं तो का करई यहीं आई। कई दइये भौजइया हमार हमई बेइज्जत कई कई भेजे बा, खटिये पे से उतार देहे बा, घरे में से निकाल देहे बाटई। लेकिन का मजाल है, कुकुरी के पोंछ भल बा, हमार छिनारी के नाई। चली पहिले खाई। हे मम्मी। का बिट्टी? हाँ, कहत हूँ सेतुआ बनवत ही, चल जो चटनी पीस लिया, चटनी पीसे गए तोहरे पतोह गाड़ई जरिए। पीसू नहीं क्या? का पीसे? एक दइया घरघराया खड़ा ही रह गया बाबा आधा से ज्यादा। काहे के? हाँ, कहत हन मिक्सर लइके आई हऊ का? अब हम अपने ससुरे से चली मिक्सर लइके आई तब चटनी खाई। लाइटिये ना रहा होए ना, इन्वर्टर रहा, एक मारा बोले होए। बोले होए। ओकरे बाद जब दिन रात ये पंखवा चला के टंगरिये फैला के सोवत हिन त नाई बोल तू, जाके बटन बंद कर देवा करा ना। का वो बोली? वही के भाई बाप तो देहे हन, कैसे बोलब बिटिया? हाँ, कैसे ना बोलबू? सास हऊ तू ना बोलबू त और के बोले? हम बोलब त झगड़ा ही होए। हमें एक दिन बिना तू छूट दे दे ना, देखा घरे कैसे सुधार देइत है। जाए दे, किचाइन जिन करा, जवन मिले तू खा। बैठ के द, चटनिया पीसू। हाँ, चलबू से तू वो बनौबू। चलो ठीक बा, पिसाई त गब, अब का चाहे? रची रची दरबर बजा झटक देवा जाए कि नाई? हाँ, नून उन नाई हो कि नाई? कुल नाई है, चीख मम्मी, निक बा। हाँ, बहुत निक बा। हाँ। बहुत तीत बा। सेतुआ साना तीत रच के रहे मम्मी, चटकार तब मजा आए। जौने जीभी धरत, हाँ, मुर्दा गाड़ी धइ दूट के भागा, ऐसन चीज मजा आवत खाए में। अब हाँ सान देबे ने तो दौड़ी अइहीं, उनका सेतुआ बड़ा निक लागत। हाँ, वो नहीं, नैहरे साऊ बाटे, चला चोरी साना खाई जाई। हाँ, ठीक। हाँ, हल्ला जिन करू, चला। चला, हम आवत हई। हाँ, आवा। सेतुआ सान दे खा, गुरहवा सान दे होतिन, ऐसे अच्छा इतना तीत त हमसे खवाबो न करे, पेटवो पिराए लागे हमार। कई दिन होइ जात हमार बहिनिया फोन ही नाई कर, चली ओकरे लगे तनी फोन लगाई ते। हेलो। हाँ दीदी, नमस्ते। खुश रह बहिनी, और कैसे बाटू? ठीक है। का करत हऊ? का करी, जात हई बर्तन माजे, खाई खाई रखे हईन। हाँ, कहत रहे न। हैं? लड़िकन के हमरे छुट्टी भई बाटइ। अच्छा। और हमार देवरान जेठान सोचत हईन नैहरे जाए बिदा, ओकरे पहिले हम तोहरे हियाँ आवत है, दू चार दिन बिदा रहबई। हाँ, चली आवा, जीजो के लियाए आऊ। तोहार तो उनकरे बिदा दीदइ नाई लागत है। अरे नाही, सब जने कहीं वैसे कूद आइन, ले लुगरी चल बुजरी, केहू आई नाई। अच्छा चला ठीक बाटे, बोल देब चलिहीं सथवे में तब। हाँ, लड़कियन के लियाए आऊ ने। रहइ दे तू ही, छुछमाछर बहन, लुकी कुकुरी के नइये घूमत हन उन्हन। अच्छा जाए देखे, हमार ननद आके बैठी बा है 5-6 दिन से, उहुक भारी होई जाए। हाँ। हाँ, जाए के नामइ नाई लेत हईन। चला ठीक बा, जाए दे, अबे सझवा हम आइब ने। हाँ, धोती ओती जिन लइके आऊ, हमार बाहइ ही पहिनू। ठीक बाटइ। हाँ, अउर आऊ ने काम ओम जिन करू। हाँ, हमहू न करब तब करही आपन। काम, काम करइ आवत है का? नाही, खूब खाबो करू, कामो जिन करू। 10 ठे बर्तन फनाइ के रख दू, हमहू न माजब, ओनही सभे माजिही। रोज हमें नगद नगद आइटम बने बने खियाऊ तब। हाँ, बनइब। ठीक बाटइ। हाँ। रखी तब? हाँ, रखवा, ससुइये बोलावत है कनी के। हाँ, जाइए नहु हम कह दे रेडी हो जाए, चलइ के बाटइ। हाँ। ठीक बा। ठीक बा। अब जाब वहीं बैठ के खूब चार दिन चाप के खाबइ। उनकर नंदिया हमें देख के खुदे जर के भाग जाए, उनके तो हम भगाइन देबइ। चली इनसे कही। कितना राखी फेंके हैं इन्हें सब। हे हो हे। हाँ। चला एक जगह तनी चले के रहा। कहाँ एक जगह चले के रहा? जब कौनो काम करे लागी, आई जइही, चला हो, चले के रहा। सड़ुआइनी खिया चले के रहा। का? तब सही में? चल। अरे, चल, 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 चल। पकड़ा गया का नदी गाड़ू? ऐसे तो चल, जल्दी। वजन है ताई। और अबे सड़ुआइनी नाम सुनो तो कोरा उठाई लिए। सड़ुआइनी के नाम सुनते ही एकदम जोश आ जात है, मन करत ना फरसो का इसे करे जो मारी घच्च से निकले, पच्च से दे दियो का। पच्च से दे दे। हमके तो नाई कबहू पच्च से दे देत है। अरे यार, ओकर नाम सुनते एकदम जोश, मन करत कुल गोड़ ओड़ नाई। जाए वहीं लइनिया उलिया जिन। काहे ना लइनिया? पगले है चल, चल, चल। पहले चल, जल्दी, जल्दी, जल्दी। ए, देखा जे कैसे बौरात है। अरे, तोहई आवे के हो जा, नहीं तो हम चलत है पहले। ए, देखा नदी गाड़े, हमसे पहले ही भगा जात है ते। 10 सरवा इही में कुल लेहे अइही, अब छाँटइ के परत है। मरचा सरचा देखावइ नाई करत बा कि नाई। चलत हई बोड़ा के भुजिया बनाई देबइ, पनीर के सब्जी बनाई देबइ, दाल चावल पूड़ी। हमार बहिन आए खाए मजे से। अरे भौजी, आ? रोज आवत रहे, पूछत रहे मम्मी से हमरे कि काऊ बनई अम्मा। आज का बात बा भौजी, बहुत खुश है हमरे ऊपर तई। का बनवई जात है? अरे, इसे भुजिया बनवई जात है, दाल, चावल, पूड़ी, पनीर की सब्जी। अरे यार भौजी, आज का हुआ, हमार एनिवर्सरी है का कि तोरे आ? आज बोड़ा के भुजिया, पनीर की सब्जी, दाल, चावल, का बात बा? हमार फेवरेट, हमरे मन का बात छीन लिहू तू। तोहई बिदा नाई बनत है, इतना खुश होत हऊ है, हमार बहिन आवत है बड़ी। अरे राम रे, तब खिचड़ी ना आवा? पतीले खिचड़ी ना, आज सबसे बढ़िया सुक्का हुआ है, अच्छा दिन है। पगलाई गई हैं इन्हें, सनिचर के खिचड़ी नवात है कि सुक के? हाँ, तो सनिचर के नवात है, तो काल फिर नाई दुहू, अगर रुकी जाए ते परहू नाई दुहू। खिचड़ी सेहत बिना कितना अच्छा होत है। अच्छा, का भवा तोहरे? हमरे का भवा बाटई है। अब मम्मी हमार कहत रही कि पतोहिए से जाई के कहि दे, पतीले खिचड़ी नाई देई। ठीक बा, हई है। अब भूज ऊज के जिन बनाऊ खिचड़ी, दाल नाई दे, और उही में हऊ नाई दे, जौन बनई बनई के डाल जात है, दलपिट्टी बनाई दे मस्त। आमऊ भवा बस सीजन बटबे की है, खूब मस्त का तीते खट्टा का एकदम मजा आई जाए। लहसुन मरचा से तड़का मार देहू। अच्छा, एक दल फराज बनवा। हाँ, एक अजुरी चाउर नाई देबे। हाँ, उतने में होई जाए। हाँ, दाल उल नाई देबे, होई जाए। ओका अलगे रख देबे, और पूड़ी उड़ी अलगे से बनाई देत हई। अरे राम रे, हम सबे का दुश्मन देखाता ही क्या तोहार? तोहार बहिन पूड़ी खाए, और हम सबे ई खाब? जो तोहे सबके सादा अच्छा लागत है, बनवा तो तबऊ जरत हऊ, नहीं दा तबऊ जरत हऊ। नाही, आज ई कुल ना बने, आज खिचड़िये ही बने। हमार बात मनबू कि अपने मन का करबू? अपने मन का करब, हमार भतार कमात, तोहार नाई। तोहार कमाई कमाई देत नाई बे है। बने तो आज खिचड़िये ही। ना बने, बने के रख देबे चापू। चल तई मम्मी से कही थे ना। हाँ, जा तुम कह दे, तोहरे मम्मी के डर लागबा का? मम्मी कहे तब त खिचड़ी बने ना। हाँ, लेंच बन जाए तो मम्मी कही ते। बहुतई नाई रहन पुजावई सवेरे सवेरे। कुकुरे से। अपना 76 दिन से आके बैठी है नहीं, खात है इन्हें, नया नया फरमावत है इन्हें, बने बने देत है। और हमार बहिन अबे रस्तवे में होए, तब से इन कहत है, "नी बने, ऊ बने", संताप चालू है गवा है। हमें क्या करे के बा, हम त बने बने दे देबे, हमार बहिन खाए, बाहर से मंगाए देबे चाट चाउमीन खाए। एक त पतील के बाहर मोटाउन जाए, ओकरे देहे दाना ही नाई लागत। उहो त पाप घेरे रहत है, जरत रहत है हरदम सबके देख के। इनकर त ऐसे ही गांड जरे, ऐसे चली जातिन तब हमार जीव छोड़तिन। आज बैठी हैं इन्हें, दिन भर करते ही रहे मनई, बैठे उठे न, सोअब बैठब त घर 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 चालू कइ देही, कतौ पंखा, कतौ फ्रिज, कतौ कूलर। नदी गाड़ू, कैसे तू भगा जात है? अरे तो हाली चलबू हाली। जल्दी। चलत त जाना हई। गोड़वा ही नाइप तोके। चले। जाना था सड़वैनी के यहाँ जाए, फटाफट चली। तबे कूदत कहीं जाता ही है। आनिया उड़ जाबू। मिठाइया न लेबा का? अच्छा, कौन वाला ले? पेड़ा लाई ले 1 किलो। पेड़ा? के पेड़ा खाए रे? तोहर सड़ुआइनिया खाए, और के खाए? रसगुल्ला से ओकर गाल बा, ओकर मलाई वाला लेब की क्रीम वाला? नदी गाड़ू ने पैसवा कहाँ बाटे? काजू कतरी ले लेत हई ने, पैसा के टेंशन का है? अपन करेजवा बेच के। करेजवा फुमू जब दियरा तोहार निकल जाए। करेजवा दे चला है। चलबू? चलबू। कचर कचर तोरे हमेशा आवत है। पहुँचे ना, छिनरई स्टार्ट हो गई तोहार। हे सड़निये लागत आ, देखत रे हमके। हाँ, देखत जा, फाट पर ओकरे ऊपर। आवाजिया सुनते ही मान ना, जीजा के लगे लोक जात है। नदी गाड़ू नहीं ते। छिनराया जिन फेर कह देत है। ज्यादा तू है नहीं, वही बियाह होत ना। आ तेरी की। तो का आई गया हमरे लागे पसार के मुँह? पता नहीं तो कैसे हमारे घरे वाले देख ले, गाड़ी हरदी लग गई, कैसे छी। बड़ा नगद का है आप उन्हें। चला। हे छिनारी, तोसी हम एकदम उबियाई गए सही में। हे नरकटो में कतो हेराई जाते ना, तब बहुत अच्छा रहत। हाँ। अरे, कहाँ गए रे? हेराई गई का बुजरी? बाल बनी से हेराई, कहाँ गए? ये नदी गाड़ू, तुहें देखात ना है, समय खड़ी है। आवाजिया आवत रे तो पट पट मारत है का? कहाँ गए? अरे रे, तौनी होत का हो, तोहरे देखात ना है या खड़ी है ते? अरे यार, 2 मिनट आना रह गए रहे, हम सोचे बहुत सही बताई, हाकी के सामने हट गए ना। का बताई, चल। नदी गाड़ू ने फूक दे तो बारह जाबे। हेराई गई खुद तब। आवे, बैठे। बैठा का? तू सड़ोनिया के बुलाओ फटाफट। है, ओकरे घर हो आए ना का? छिनराया तो जी नहीं आई, समझ नहीं लीजिए। विदा आई रहे। नहीं विदा आई। अरे दीदी, आई गयो, पा लागी। खुश रहा छोटका। अउ ठीक हऊ? हाँ, ठीक है। पानी वानी ले आई? हाँ, जा पानी। अरे नाही का पानी मंगाऊ? ये नहीं देखता ईमान हमार प्यास मिट गई की? नदी गाड़ू रास्ता में फैयात रहा, पानी पिए, पानी पिए, अब तो पियासे बुझ गई। ए देखत ना है, एकदम टमाटर है, लाल लाल रसेदार। सब्जिया में टमाटर ना आई, तो कहबा हमरे में से अलगियाई दे, ओमन जिन डाल। हे, ऐसन टमाटर रहे, कच्चा ही चबाई जाएगी। का जीजा, कहो मजाक करत है? तो हाँ, कच्चा ही चबाई रहे, जब नदी गाड़ू ज्यादा लाइन उबत है। लाज नाई लागत तोहरे, बोलत है। भले ओकरे दांते में थोड़ा गैप वैप बा, लेकिन तब चले। अरे दीदी, जाए दे, तू मजाक करत है, जीजा है हमार ने, चला तू भीतर। छिनराया त जिन, हम जात है इनकरे मम्मी से मिले बूढ़ा से। अरे हम जात है, तहीं बैठी रह। हे देखा, हे नदी गाड़े, हे छिनराऊ नहीं, बौराई जात है। अरे हे नदी गाड़े, हे रे, हे नदी गाड़ू फूक दे तो बराई जाबा, चल भगाओ तू के। का भर जाई दे? छिनरे है का, एकदम छिनरा जात है। ओठवा देखते ही मन एक ही गाना आवत है, ओठ रसीले तेरे। चला तो हम बताओ थे, जाओ। अरे बैठ जो। रुक। अरे नदी गाड़े आओ रे। रुक जो। करे मम्मी, तोसे एक बात बतावे वाले रहे, छिनारी के हमरे ध्यानवा ही सुतरी गया। का भा? अरे का भा का? आज तोहरे पतोहू के बहिन आवता न। वो का दौड़ी आवत है? अरे रोज तोसे आके पूछत रहिन कि का बने अम्मा, का न बने। आज देखे बोड़ा चिरियाता, पनीर आइबे बजारे से, पनीर एक सब्जी, बोड़ा के भुजिया, दाल चावल बनता। तोहरे बिटिया बिदे इतना कबहू नाई बना। उनकर बहिन आवता तब देखा, नंदे के तो देख के जराथिन, बहिने के देख के जुड़ाथिन। ऐसे ही उनकरे बेटवा भवा, पहिले अपने बहिने के बोलाए लिहिन। तू न पूछे हो तो हमका पूछबे न करतीन। अरे तो तू का घबरात हऊ? हम जहाँ उनकर बहिन आके बैठिन ना, रोज उहे खिचड़ी खिचड़ी बनवाउब। हाँ। भगबे करिहीं। हम तो कहते ही रहे कि खिचड़ी ना दे, खिचड़ी ना दे, आ खाना बन गया। हमार छिनारी ध्यानवई में सुतर गए, तोसी कहवैया रहे कि मम्मी खिचड़ी बनवाओ, खिचड़ी बनवाओ। अब बात तो बनाई लेता ही न दिन में, अब संझा के जिन बनाई देहू। अब रोज पूछत रहिन, आज नाय पूछिन। हाँ। अब हाँ लइके अइहीं ना, तब उनका 10 गारी देबे। उनकर बहिन आवत तो कैसे आइटम पाइटम बनत? हमार कौनो इज्जत ना नहीं है घरे। तौने सब कहे एकलौती ननद हऊ, मजे में होबू। खाख मजे में है, हमार जियरे जानत होए। तू का टेंशन ले हो, हम त बाटी ने। तू का बाटू? तोहूँ चार दिन में चली जाबू झुलाई के। ए मम्मी रे, एक्खे बात बताई, भौजी एक्खे चैन बनवाए बाटे खूब नगद क रे, हमें अच्छा नाई लागत आटे उ चैन पहिने, त तै इतनी कमजोर है, एक्खे अपने बिटिया के नाई चैन देवाई सकते? या एक देवाए है, इतना पातर चीतर बा, निक नाई लगत है हमरे गटई में। कहाँ हाथी अस शरीर, कहाँ चूंटी अस, ई जनाता। तो काहे चिंता करे, हम तोहे बिना हार बनवाए देबई। हाँ, हार दुई तल्ला के, तब का? इतनी मोट के शरीर में कहाँ जनात है इतना पातर पातर। हाँ। तोहर बूढ़ो चढ़ाए रहन ती, और वो हम चैन दे रहे। इतना पातर पातर। तू का टेंशन लेत हू? इतना देह के बात भी ललात रहत हू। तोहर आदत खराब बा। देखत हऊ है, का कहत है इन्हें, खुसुर फुसुर होत है दुन्नु जनी में। चैन मांगत है इन्हें, अबे बनवाए रहिन तबउ मंगलसूत्र। मांगइ दे, हम देवे थोड़ी न देवे, तू काहे टेंशन ले हो? आई है इन्हें हाथी के, देखा कैसे इनके लुक्की छुआ के भगाइत है। तब का ना, अच्छा भवा दीदी तै आई गए। चैन ना इनके आग दई देब, लई लेई हैं। हाँ, बुढ़ियो तो ऐसे ही बहाई है, कहे ला बिटिया लई जा भर ले। अपने बुढ़िया कौनो सामान दुहु जिन रखे उखे भी दे आपन, नहीं दई दे अपने बिटिया कुल उठाए उठाए। हाँ, तू आज कहत हऊ है, जब आए रहे है, देखी ना मामो, लासा रहा जब गहना साथ हैं, द पतोहू रख दे, रिश्तेदार आए हैं, चोर सोर हैं। दई दू तू? तब का ना लइके रखे हैं इन्हें। अब मांगब ने, तहार जोड़ बा है, त मांगबई करब। मांग के लाई ला बिटियो, आइब ने दई दइहे कुल उठा के, त मुँह बनाई लेबू आपन। हाँ, सही कहत हऊ, तब का? देहे हऊ का अपने ससुइये के? हम के थावे दे, हम तोहनी अब उच्चर थोड़ी न हई। हाँ, बा है तऊ, तू त झगड़ाऊ हऊ, झगड़ा करत हू। चला आपन कुल गहना गुरिया मांग ले, दुहू जी नचको ने बिटिया के उठाए के मोटका तो चैनिया दई दइहे त मुँह बनाई लेबू। हाँ, आजे संझा कई बात करब, अच्छा भवा याद धराई दू तू हमें। चला। चला मिलाई दे तोहसे। तई मम्मी इतना मिर्चू खाए ना, हमका भरोसा ना है ना, हार फार बनवाई के दे देबे। अच्छा, बियाह में रोवत रहू, झुमका झुमका लेबे, ना देहे रहे का तीन तल्ला के? उटुक देबू का? नहीं, जौन चीज एक आखर मांगत हो, दे नहीं दे। भौजी आवत है। का कइले यहीं डर लागबा का उनकर सके? गोड़ लागत है अम्मा। ए बहिनी, ए वो आई गइन का दौड़ी? कब आऊ है? ए, अबहीं त आए है, पानी दाना ना पूछत हऊ, ई कहत हऊ कब आऊ है? ए, पानी दाना हम पूछे बे है का? तोहर बहिन त पियाए हो, छेना ना किया के। अरे, हमार गोड़वा ना धरबू का? हमार हथवा वहाँ तक ना पहुँची। अरे राम हो, पहुँचउबू त कहाँ ले ना हथवा पहुँचे? ए, जोड़ी समहौरी खाऊ का, तोहार गोड़ धरी हम? एक आध महीना के बाद छोट होबू, आज के जमाना में कुल नाई चलतई। हाँ, का करे चले? तब का न? हे दीदी, चला खिचड़िया खाई ले। कैसन खिचड़िया खाई ले? जना हमरे बेटिया के पेट पिरात खिचड़िया खाई ले। जना जुलाब हो त खिचड़ी खाबई, हम पनीरे के सब्जी खाब की? पनीर बनत धई के रगड़ब आज, अब मजा आए। आज पनीर रगड़ब मम्मी। अच्छा, जब पउबू तब न रगड़बू। दलफरा न आए रहू, जा दलफरा हुरे। त नाई देहू का? तब का न, तोहरे जुलाब होत रहा ना, कहत रहा हमार पेट गुड़गुड़ाता। संझा की चला उहै खवाई जाए, इतनी टाइम सब जनी पनीर खाई लेत ही। नाही, पनीर थोड़ा ही बना है, अपने बहिनी बीदा, तोहे बीदा नाई। एक काम करा, खिचड़िया इनका दे दे, खा ले। हाँ, और का न? ए बेटी, हमार पेट थोड़ी न पिरात है, खिचड़ी खियावत हऊ हमका। तब का न, हमरे बहिनी के पेट थोड़ी न पिरात है। अब चलथन पनीर खा लेही, संझा के मुर्गा बने, जना खिचड़ी खाई। अरे राम रे, आगी बने, इतना दिन समाई बैठी है, कबहू नाई बनाऊ। हाँ, तू एक दिन नाई आवत हो, 72 दिन आवत हो। कहत रहे गोड़ी मोड़ी बनाऊ, गोड़ी मोड़ी बनाऊ, नाई बनाऊ। अरे बाप रे, पैसा रखे हो गोड़ी मोड़ी लिया बीदा? हाँ, पैसा रखे हो। क्या बात हो? एक ओरी पेटौ पिरात, एक ओरी गुड़ो मोड़ा लई हैं। हाँ। के कहे से पेट पिराता? अबे पाई तोहे हजम कई लई जाई। मम्मी तोरे सामने ये सब हमें झिझकार देता हिन। अपने बहिनी के नाते नंदे के सुनावत हू, ओई कामे आई ही का? तब का ना तू अबू कामे? बोलाई त हमारे 10,000 खर्चे जाए खाए पिए में। अच्छा, एक काम करा ना, इन्हीं के संगे तूहू चली जा, बढ़िया उरे चार दिन टिके। का कह रहा है, भगाई ना लिया हन तहा बेटा हुआ। नहीं, नैहरे चली जा। जाथिन तब बेलाव ढील कई चली आवथिन। खाए ले मोहना बाइन कर देखे हो सकल। नहीं, तोहार बा मोहना। पनीर खाए ले। एक काम कर बेटी, तेलवा मसलवा कुल चबिया के तरह हमरे बक्सवा में धई दे। ओहो। ताला दे देब के थस बनई ही। हाँ, तो बिटिया चली जाए अपने सासू संभारे, तो तोहे लात मारब। अरे बाप रे, हाँ। तैसे ढोड़वा चाप देब हमरे मम्मी के लात मारबू ते। पहुँचे ना पाबू वहाँ से यहाँ। हाँ, हाँ। पहले जो मंजन कई के आओ। हाँ, चला, तू कराई दे, तुम चला। जैसे सुरती खाथी न बहाई। अब हैं। इतना तो तू दिन भर भरे रहा, तू मम्मी तोहार न करिए भा होए। हाँ, करिए न भा होए। आई गई हैं एक जनी कलेश करावे बिना, अब जुड़ात हो इनकर करेजा ना, जुड़ाई। हाँ, चली गइन, ना जीत पाइन मटकाई के। कहो बहिन, कैसे तू रहत हो, इतनी ननद तोहार खड़ूस है? तब का ना, 10 दिन जब से आई हैं, तब से हमार कपार पिराई लागत है। मम्मी आओ, सतुआ खाई जाए। बिच्छी एस बाटू है तनी नान के, कपर, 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 चार जने के संते तू अकेले ही बोलने आवत हो। चुप रहा, जा, बोलावत है न लियाई जा। हाँ, तोहरे लगा ओलियाई जाई का? हाँ, अब हम मारई लगी ही, पकड़ई लगी ही भैंसी की नहीं है। ऐसे ही ससुरे में करत हिन, तबे उनकर ठिकाना नाई लागत। पहुँची रहत हिन रोजन करे लगी। बूढ़े से झगड़ा उगड़ा का क्या है का बिट्टी? के आई है ऐसे घूमे टहरे अम्मा, तुसे तो बोल बोल जीव जार देत जात है हमार। अच्छा, घूमे टहरे आई हो तो घूम टहर ले, संदल चली जाओ न सवेरे जाओ। जाब एक दुइ दिन रह लेब तब। अपने बिटिया कहि दे सझो के चली जाए। देखा, बहनियौरे आई हैं, बिटिया आवत हिन, नैहरे रहत हिन महीना 15 दिन। बहनियौरे आई हैं तो 17 दिन टिके आई हैं ना, ओमे बिटिया कहत हूँ कि आई हो 17 दिन से खूँटा गाड़े हो। तब का ना खूँटत गाड़ी हैं। अच्छा, बनई खियाइल हूँ, यहीं रहू। इन्हीं संगे अलगाए देब तो हूँ यहीं रहू। अरे, तू जात हो नुआइस में का? बहुत आइन देखत हऊ, कैसे करर करर करथे। देखत नाई हऊ? तू रहते तो और झुराई जातू। भले सस घरे हमार माई बाऊ हमई नाई करन, तोहई आऊ, तोहई झेले। हाँ, अब हाँ पता चल जाए जीजा आई हैं, तब का करिहें सभी? और जान के सैक फाटई लगे तब ते। तब का न, जरत रहथिन हरदम देख के हमई। जब जाए लगब एक बित्ता धोतियो न देंगे ऐसे। ओ दे चाहे जेन दे, उनका जड़ सुलुग जाए, हम देबै ने तोहई। और अपन गहना गुरियो कुल दे दू, हम लेहे जाब, धई देब अच्छे से। इनके सैक दुहु जिन। नाही, अपन चीज अपने लगे रहत ना, उ अच्छा रहत है। तो हम ही खाऊ, मैं खाऊ, सब खाइयऊ। अरे नाही, अब जैसे कुछ परा गिरा, हम ही बेच बिकिन के अपन पैसा कौड़ी लेबै ना, तोहरे घरे जाबै मांगै। चल तब धोतियो ओतियो दिखाई दे तू ना हमें, कौन कौन धरे हो नई नई। हाँ, चला पसंद कइले, जने नहीं ने दे ई वाली। चला, चला, उनसे जाए से पहिले हम ही कुल लइ लेते बीच बीच। तब का ना, चला। ले दीदी, ही में से जवन लेवे के है, ले ले। अरे बहिनी, तई तो बहुत धोती रखे है। तब का ना, निक निक रखे है ई है। अबे इतना ही ना, पेटी में मजे के रखे है। है, दू ठे ले ले। हाँ, ले ले, दू ठे ले ले, चार ठे ले ले। दू ठे दई देत है, दू ठे ले ही जाबै, दू ठे बेगी में भर दू, ऐसे लागे चार ठे, दू ठे ले ही बाटे। हाँ, तब का न। और एक कौ ले ले, सुंदर सुंदर ला, तू तो उहई पसंद करू। पकड़ तू ने। हाँ, दे पकड़ी। इतना साड़ी रखे है ना, कुर्सी पे नाई अमाता है। तो दई दे तूने एक आध बैग भर के। अरे नाही, शंका करे लागी बुढ़िया ने, कहे आए रही छुच्छे ले जात हन भर भर। का देखे रहिन का? अरे भौजी, साड़ी हमई बिदे तना? नाही, तोहई बिदे नाही देत है, अपने बहिन के देत है। अरे मोरे माई रे, एक, दुई, तीन, चार। का गिनत हौ? गिने जिन। पाँच, पाँच ठे साड़ी इन्हई बिदे, हमई बिदे त एक हजार जात है। हाँ, ऐसा ही जर जाए, हमार बहिन हौ, हम देबै, तोहार का जाता है? अरे तो हरियर की हमहिन के दई दे। हाँ, हरियर की तो है, अच्छी लग गई। एक्कौ जिन दे। न देबै एक्कौ। जब से आई है इनकर बरतई बाटई, एक झउआ भर लीही तबही के आई आइन है। लई ले तोहन गाड़ी में नाम जाता ही खाना खाई। बियाह शादी भव जाए चाहे अपने घरे दुआरे, यहीं का रोके हो? झगड़ा कहीं भेज न दे तू नहीं। कितना झगड़ा करी, दुई तीन दइया दौड़ दौड़ाए रहे तब पहुँची रहत है। एकदम मुँह होई गए हैं, कितना दूर दूर आए पहुँची रहे चाटे भी दे। तब का ने, अब गई हैं खाना खाए, खाना बटबई नहीं केरा। चला कुल झोलवा में भर दा हमरे जल्दी से। हाँ भर देते, कहाँ झोलो लेके आई रहू, ढकेल देबू का हमें? एक ठे दइन दे तू झोला। हाँ देबे, अब हाँ जना, अब हाँ जात हऊ, अब हाँ तैयारी करे लगबू कहीं। अरे जात हऊ का बिट्टी, जा जा। चला अच्छा ठीक बाटे, चुराई के धई देई। कहाँ चुराई के रख देबू? हमार हवे, हमरे रूम में बहाई है, के चुराई ले जाए? अरे देखे रखा रहे ने। चला ठीक बा, रह जाए, चल। हाँ, खाना खाई गई हैं, खनवा ही नहीं आई बा है, अपन वही खिचड़ी खाई। उहे तो उनकरे बिदा बना रहत का पनीर हेरत हईन। हाँ, जाए दे तू। हाँ, अब। हे मम्मी, मम्मी, जर जात हई, घरे खाना ही नाहीं मिलत हमका, जब से इनकर बहिन आई बाटई। का भा चिल्लाता है? का नाई भा, ई पूछे। हमका भी मरिया ही देखाता ही का, चली खिचड़ी खाई पतीला सुरकी। का करी, देखत हौ डहन फाने बाटे जब डहन का फाने, पनीर बना रहा, हमें बिना धरे नान कुल चूकी गया बा। यही घर के जैसे हम कुछ हबई नाई की ही। सहिए कहत हऊ, हमहू के त ना मिले। हाँ। वो अपने बहिनी के खियाई दे, सफुआ भरे के बनाए रही। भौजी! बोलाओ, ए भौजी, भतार गाड़ी। ऐसे जिन गरियावा करा बेटा, नहीं कि हमरे गरिया परे, तोहरे भैयवे के तो परे। ए मर जाए भैयवा। का लवाता हूँ है? कहो डैनिया ऊ, कुल अकेले ही पनीर चाप लिहू, अपने बहिनी के चपाई दू, हम सबे दुश्मन ही तोहार। वाह वाह, बहुत अच्छा कलाकार करत हऊ दीदी तू त। का भा? हाँ, सबेरे का तो हमार पेट गुड़गुड़ात है, खिचड़ी नाई दे, दलफरा नाई दे, हम चटनिया पीस दे है, अब का करी? हे मम्मी रे, हम सोचे रहे छिनारी के खिचड़ी बनवाई देत ही, इनकर बहिन आवत उहे लीले, तहाँ हमरे ही ऊपर पड़ गवा। तो तोहई कहे रहो, तोहई भोगा, तब का चल रहा था? हाँ, तो हम पनीर ना खाब का? तोहई तो सोचे चाहे कि हमार ननद बहू खियाई दे पनीर। त रचिक दे दे हो तू। दे दे हो तू। खत्म हो गया। का नहीं मामी बोला लू इनका, देख हमार खून जरत है। वही भी तो बोला है। ऐसे तोहर देख के जरे। ऐसे देख के जरे। भले सस मनई के लगे इतना टाइम रहत है, बहनी औरे आई आई टिके था मनई। अपना त अपना बर्दाश्त भतारव लियाई का आई रहीन। तो हम तो आई हम नैहर टिकान मारे हो, हम तो दुई दिन अभी आई है। इतना जरवा होता टाइम रह जो मम्मी, हम चली जाता ही ऐसा अपन बैग लइके। हाँ, जितना तो सब दुई जने है ना, तो एक खे हऊ। हाँ, रह दे। तू सबे यहीं फैल फैल के छितरात जा। हाँ। जात ही। जा। यहीं जुड़ा अपन बहिन लइके रड़ कट के। जा, जा, जा। रोटिया ना देखे हो, फोन लगाऊ, बताई देबे, फिर लौट के जी ना आऊ। ज्यादा कुतरत है, इसे तो नटवा चाप दे, मर जाबू। कैसे तू हमें बहिन जानो? मारे जात हऊ? बिटिया के हमरा भगाइन के रहीन, बुजरऊ। ये नहीं के लेके रही ही। हाँ, लेके रहब। एक काम कर, तू चली जा नैहरे, जा। जा यहाँ से। तो का तू हमें चली जा नहीं संग। तू चली जा। तोहर सब जरूरत ही नहीं हमारे घरे में। रह लेब अकेले, हम बनाई खाई लेबै। आई हैं रंगा रंगा, ये सब डहान फाने हैं जब से आई हैं, एकदम दिमाग खराब कर दे हैं, मूड पिराए लग छिनार, कबाहत, कबाहत, कबाहत।